एक बार भइया गएन लखनऊ महोत्सव में, हुआँ एक ठो गदहा वाला प्रदर्शनी लगाए रहा। 100 रुपया टिकट रहा, 1000 इनाम रहा। काम रहा कि गदहवा के सरना मा हिलवावे रहा। भइया टिकट लीन हम, अंदर गएन, गदहवा के काने मा धीरे से कहा, गदहवा कहेस ना। अब इनाम लीन चले आएन। अब गदहवा वाले का कुछ डाउट होइगा, ऊ हुआँ से भाग लइके आवा लगाइस गोंडा महोत्सव मा। अब ऊ नाई जाने कि हाँ, इनके गृह जनपद आए गोंडा, एक दिन हमहूँ पहुँच गएन। हुआँ लगाए रहा 200 रुपया टिकट, काम रहा गदहवा के सर पहिले हाँ मा हिलवावे रहा, ओके बाद ना मा, इनाम रहा 2000। टिकट लइके भइया हम अंदर गएन, गदहवा के काने में कहा, "पहिचान्यो?" गदहवा कहेस, "हाँ।" का, "अब सुनाई?" गदहवा कहेस, "ना।" अब इनाम लेन हम चल दीन, गदहवा वाला भइया खेद के हमें लिहिस पकड़ी। कहेस, "ई बताओ भइया, तू गदहवा के सर हाँ और ना